ए लवंडिया, तनी होश में रह। चुप बे लौंडे, यहाँ दादागिरी ना चले। हाँ बिट्टी। दाई झार के ना, भगवती गाड़े का रे, दो घालो। भैया। हाँ। कहाँ जाता है? कहत ही बहन। हाँ। बेटवा जात है यार दोस्त से मिले। पहले सुना का भैया, और बाप महतारी वैसो नहीं है, आपन समझदारी से रहाई का है। सुना पहले। धन है बहन हमरे। हाँ, तो समझावत है, और हाँ। सुना ये मुँह, और दारू ते को चूर जिन छोया। नहीं, ना छुआ, बहन। हाँ, तो ठीक है, जाता तो जा। आदेश दे थो, जाई सबके मिली अपने यार दोस्त। हाँ, जा मिली। आज लाए है इंग्लिश की बोतल। हाँ, हाँ। चला अशोक के पियाए के दरुइया, उनके बहनिया के सेट कीन जाए। हाँ यार, बहुत अच्छी। उहे तो, आओ चली बुलाई तो। चला। अरे भैया अशोक, आवा, इंग्लिश के लाए हई। बिट्टी जात ही, हम आवत ही, पियब खाब ना। हाँ। ठीक है, पी के जिन आया, जाता तो जा। हाँ, जात ही बिटिया, हम जात ही बिट्टी, हम आवत ही, पछाए है लोखा, इंग्लिश ले बोतल खड़ा है। ठीक है, जा, लेकिन जाई? पिए के नहीं आवे। हाँ, कोनो बात नहीं। दहिजरा क नाती माने ना, ई भाई हमार निकम्मा होइ गा है। आवा भैया अशोक, हे, आवा जल्दी। ले आ। आवा, आवा, आवा। आई गई। अरे, चल। अरे, रुक बे यार, सब पिए यहाँ का? अब बहन न जाने। अरे, केहू न जान पाए। हमको मारे लगी है। चला, अरे, चला, ठीक है। चुपचाप से एक जगह बैठ के पी लेवा जा, के जाने। आवा, चली। चला। हाँ, चला। आवा, चल। आओ, बैठा। आवा, आवा। बैठा, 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 बस तुरंत बना, तुरंत पैक चला। पटियाला पैक पीबिया कि वो अरे, सादा वाला? जौन दे दे बा। जौन दे दे। लंबा पैक ना दे भाई, नहीं नशा उशा जाबे भाई। चिल्ड। थोड़ा थोड़ा बनाए छोटे। Half quarter. हाँ, एकदम हाफ क्वार्टर, नान भरे क्वार्टर बनाए, ज्यादा लंबा क्वार्टर ना बनाए। हाँ जी, तो वही। नहीं, नशा जात। हाँ, नहीं पता लगे खटिया उटिया गिर जाए भाई। चल। चलो, अपना अपना उठाओ। हमारी अलबटिया कहाँ है? अरे यार, तुम पहले चेस करो। चेस। चेस। ट्राई करो। हाँ, पियो। हाँ, गुड। हाँ। मुकेश। हाँ भाई। मजा आ गई यार। जौन कहे रहे हैं। हाँ यार। बता देते। हो। हाँ। हाँ। अशोक। हाँ। हाँ, तो ही दारू पियावत है। अपने दीदी के अमृत अथवा बियाह करा ले। आवत कह दे, करबो है गया सौ दाई। अरे तो यार, करा दे सेटिंग, अबे बियाह हुआ ना भाई, सेटिंग करा देते हैं। पहले मेरे को दारू पी लेने दे। हाँ, पियो, पियो, और पियो। और दे। सब दे दे, हम वो तो दे। हाँ, इनके बहनिया से ना। अरे रुको भैया, रुको, रुको। अरे, बाबू साहेब। अरे, कटहरी दे दे, अपने बहनिया के बीह दी तोरे हाथ में, बाबू। कहा तही भैया? हाँ। तनी काम रहा नहीं बगलिया में आउते तो। का भाई? अरे सुन ले तो। अरे यार, तू सब पियक्कड़ मनई, तोरे सबके लगे का भाई? अरे भैया, तनिक जरूरी काम रहन। अरे सुन ले तो बाबू साहेब। का है, बोला जल्दी। हाँ, बहनिया। आवा है, मुँह तो बताई। कहा तही? हाँ। ई लौंडवा बहुत पियाऊ का है। हाँ। एकर बहनी बड़ी मस्ती है, पैसा कौड़ी लेहे हुआ तो सेट करवा दी। केतना ले पूछा तो? अरे, इहे 15-20 हजार में काम होई जी। अरे ले फिर अबहीं देत ही, काहे टेंशन लेता है? हाँ यार, बहुत पैसा है। केतना ले? इहे गड्डी दई दे पूरी, हम खुश होई जे। ले 50,000 है। ठीक है। हाँ। जल्दी आवा फिर। कहाँ आई? यही घरा। अरे चला लिया, चली सथुआ सारे हियाँ वहाँ पैसो गँउबे का 50,000। ठीक है, बतियत कैली फिर। हाँ, बतिया ले, हम खड़ा ही। कहा तही भैया अशोक? हाँ। 50,000 ले ले। नहीं भैया। तो 1 लाख लेबे का? नहीं। हाँ? 25,000 दे। 25 दे दे बाबू साहेब का। अरे तोहरा काम हम होई चला भाई। बहनिया 20 देत ही बस। अरे यार। 25 दे। ई राजी है। एक काम कर। हाँ। 25 एका दे दे, 25 एकरे बहनिया का। हाँ, 25 बहनिया खत्म कर दिया। हाँ। 25 हमका कह दे। एक काम कर, हियाँ जिन दे, एक बहनिया के दे सारे। डायरेक्ट। हाँ, डायरेक्ट। सब दे दे वही का, हाँ। चला हो, चली। चला। चल हमका सारे। दरिया पिए हुए। एक काम कर। हाँ हो। ए, हमका दरिया गाड़िया बैठा। चला, चली गाड़ी, बैठा जल्दी तू। हमका दरिया पिए हुए। हाँ, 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 हाँ। अरे तो का बोतलिए दे दे भाई, चला ले जाए। बहनिया के बियाह कर दे, वही के खाता में सब धर दे। हाँ, चला, आवा, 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 आवा। बैठा, बैठा। आवा, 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 आवा जल्दी। जल्दी बैठा। मोड़ा यार। अरे यार, तू यार छोटे सब काम में यार बताए होते यार। बैठा हो, बैठ गया? हाँ, हाँ। चला। अरे, अरे, कहाँ यार भैया, मेहरारू के चक्कर में हमका गिरा देता। अरे नहीं, बैठ, बैठ। हाँ, चला। बैठ जल्दी। चला जल्दी। अरे यार, छोटे यार भैया। इतना मेहरारू सुधार गया है कि लोट जाता वैसने। चला, उतारे बे हो, दुल्हनी के भाई। हाँ, उतर ही गए। आओ, चली हम तू यार। चली? हाँ, आवा चली हम तू बैठ। इतना पिया दे है, इनका खुदे नहीं पता है कि कहाँ पहुँचा। बोतल पे बोतल टहरत। अरे, जाबे पहले। कहा तही भैया? हाँ? एक बात रही लेकिन। अब कौन बात यह है? और चाहे पैसा वैसा का? पैसा वैसा की बात नहीं है। हाँ। बात ई रही कि जो ना पैसा देत हा भाई, हाँ। बाद में हमका जिन कहे। हाँ। ओका एक बार बियाह भा रहन ही। का रे सारे, कहाँ फंसावत है ते? फंसावत ही? हाँ। तुहिन मार तउआन तोहा मेहरारू चाही, मेहरारू चाही। अरे चला ठीक है, ठंडी में कम से कम गर्मी रहे और का चाहे। उहे तो। हाँ, रहा खोए रहा, नहीं पैसा कौड़ी ले जाए, कौन हुआ अपने लगे कौन चीज कमी है। उहे तो कमी नहीं है रुपये पैसा के। हाँ। 10-20 हजार चले गए तो कौन हुआ। और का, उहे में तोहरो काम बन जे। उहे तो चला हो, चली देखी। कै हजार तू कमीशन खाया? 5000 हम खाए। हमका लगते रहन सारे ही भी नहीं। चला। हाँ, बैठ। अरे दई झरक नाती, ये हमरे भाई का का पियाए के लाया है रे? ए भौजिया। हाँ। अरे वो पहले से पेटू लाए हैं। पहले से अब लेके तय घुमाता, हाँ, बताओ। अरे, हाँ? एमा से इतनी इतनी पे बाकी सब ले। और भैया तो दिमाग खराब है, पी के कहा बिट्टी हम ना पीबे। बिट्टी हमें भर के पी नहीं ना। हाँ, तू चुपचाप बैठा रहे, हाँ। तू चुपचाप अब बैठा रहा, बोला जिन। ये सब बेईमान हैं। 50,000 ले लिए। कहता ही भैया? हाँ। हाँ। ये लौंडिया या। अच्छा, ये लौंडिया या। ले दीदी पैसवा। ई केस पैसा है हो? तो अभी आवा करावत है ना? हाँ, बिट्टी। दई झार के ना। भगवती गाड़े का रे, दो गलवा। केसी पूछे है बियाह करे का? अरे हम कहाँ पूछे, ये कहन कि हमरे दीदी खाली हैं, चल हम बियाह करा देते रमेश भैया से। हमका 10,000, 40,000 तो धैल, लेकिन काउंटर में जमा कर दे, आपका 10,000 दे दे। तू चुपचाप बैठा रहा, शांति से बता देते। हाँ। हमसे भी ना पूछे कैसा तू बियाह का बात कह के आया। ये सारे दारू ले ही टहरत है। ए बुआ है। बियाह करा ले ना। ए बेटी, ओ हमका अरे दोगलवा। कवन दोगला? दोगला। कौनो मेहरारू मिली ना तो ओकर छिनारा करे का हमार घर मिला। अरे पैसा कम पड़त हो तो और ले ले, ज्यादा खाओ जिन खा समझो। तो का कौनो बिकाऊ लागी तो का दे दे जरक ना। ए लवंडिया, तनी होश में रह। चुप बे लौंडे, यहाँ दादागिरी ना चले, समझ में आइस तोरे? अरे पैसा कम पड़त हो तो और ले ले, आ ज्यादा गर्मी जिन दिखावा, गर्मी झारे हमका आवत है। तो हम तू का सोचता कि माँ भाई बिक गवा दरुहा, तो हमो बिक सकी थे का? अरे माई रे, इहे तो माँ जीते ले लेत हो। अबे का आया? हाँ। अबे तो ई खाली अरे असल मर्द ही। सकले दे बतावत यह बेमाउर हस मुँह लइके। एक दिन में 10 दर्जन पैदा करब। और का का कह सकत है? हैं? हाँ। और का कह सकित है? हाँ। तोहार गोड़ मीन सकित है, तोहार पेट मीन सकित है, तोहार करिया मीन सकित है, और तोहार गटई दबा सकित है। का हम अउ मींजे जानित, लेकिन भाई बाद में बताई था, और का इच्छा है? और का इच्छा है? यही ठंडी में चली चल तू, हमरो ठंडी कट जात आराम। भैया? अच्छा, जात ये चुम्मा देबू का? हाँ, आवत ही ना। अच्छा। अरे, अरे माई, अरे, अरे। रहू के नाती। अरे आई हो, अरे भगवान हो, ये सारेन छोटवा मुकेशवा कहाँ फंसाए देहन? पैसो गए और मेहररुओ गए। अब करी तो का करी? अरे भाई, अब का बताई, चलते ही अपने घरे, सारेन अच्छा फंसाएन।